हे माही। हाँ भैया। माई कहाँ गई? भैया, माई गई यहीं तोहे बिदे लड़की देखे। हमें बिदे लड़की देखे गई बा? हाँ, अबहीं जाते यहीं। अच्छा, ई बताओ, माई कहे रही कि तोके बिदे लड़की देखे जाब तो तोके लिया के जाब, और बिना बताए हमें पगली चली गई। अबहीं रच्चिक बेर होता, ये जात हैं देखे। अरे मोरे माई रे माई, अब बतावा, कहे रही तोके लिया के चलब। अच्छा भैया, ये बतावा, माई का आँख ओख नाइन का? तोहे बिदे देखे, अच्छे लड़की देखे ना। ऊ तो बात सही हो माई, लेकिन हम देख लेइत यार, जीवन भर हमरे साथ रहे। बहुत गलत करत माई। माई देखे, ठीक ठाक देखे। हाँ, हम जनते हई माई देखे, तू माई के सपोर्ट करबे करबू, कबो भाइयो कर रहू। जाते ही खाना बनवे, काऊ खाबा? अच्छा, पकौड़ी बनाओ। ठीक है। जो सरवा दिमाग खराब कई देस माई। बतावा, माई बिना हमरे परमिशन के हमार दुलहिन देखे चली गई। बड़ी तकलीफ होत बा, खुद लड़किया आपन देख देख बियाह करत है। का बोलत है भैया? आइयो। आई गए। तोहे बिना लड़की देखे गिरे, बड़ी सुंदर लड़की बा। बड़ी सुंदर लड़की, बड़ी सुंदर लड़की बा। का हमें ना लिए गयो? अरे बप्पा रे, करे आज के रीत रिवाज जौन हमरे चलत उहै करब ना। मतलब बियाह होए हमार लड़की देखबी तैं? हाँ। हाँ। यही सुना, तो का बियाह तोहार होए तू लड़की देखबा का? राखई के हम्मई बा, देख के तू लियाइबा, हाँ? हमरे समाज में ऐसा ना होत, हमरे के यहाँ ई कुल ना होत। हमरे के यहाँ महतारी बाप जौन देखत हन, भाई जौन देखत हन, ऊ होत है। लड़के जेकर शादी होत, ऊ ना देखत। अच्छा, मोबाइल दिखाओ, फोटो लिया हुआ है? हाँ, लिया है फोटो। दिखाओ। फोटो दिखाओ भैया, इतनी सुंदर लड़की देखे, दिखाई इनके ये बा। ई लड़की से हम बियाह करब रे, पगलाई गए का एकदम? अरे, तेमे कमी का बा? अरे, देखत है कितना करिया बा, देख, ई से हम बियाह करब? करिया जिन देखा करे, क्वालिटी पे जा, कितनी अच्छी बा, पहले के देखा तू। हमार मिलाओ, एकर मिलाओ, हमार जोड़ी मैच करत है? हटाओ, ऐसा लड़की से हम बियाह न करब। काहे न करबा? अब तोर मलकियाना चलत है। हाँ, हमार मलिकाना ना चलत है, लेकिन हम बियाह न करब। चाहे जवन हो जाए, मैं से बियाह न करब। हमें ना जमत लड़की, गढ़न ना ठीक हो। मर्जी से जवन करत होए, उहे तो होए, उहे। हाँ, तो तोहई राखू। बताई देत हई। यनिया सुना, कैसे ना करबा तू? तू मालिक है, जवन हम कहब ऊ होए, और जवन मम्मी कहे ऊ होए। पगलाई ना ढेर। हम लड़की देखब माई, चल हम तोके लिए चल, तहूँ चल हमरे साथे देख। हम देख ले है, तो का हमरे ऊपर तोर विश्वास ना आइब का? ना, एकदम विश्वास ना बा, एकदम विश्वास ना, तोहने पे एकदम विश्वास ना बा। भैया देखा, ऐसन न हमरी के यहाँ भावा न होए, हमन ने जौन देख पास कइ दे हुए होए के रहे। अब करब तो हम अपने मन के करब, हम तोरे मन के न करब। चल माई, चली, इनके जौन समझ में आवे करें। तै बैठ के हमरे मर्जी के खिलाफ तो हम सब जात है, एको हमरे बिना मर्जी के काम ना होत है। चल माई, आओ, चली। फोटो देख ले है ना? हमें फोटो ना पसंद आओ, हट जो, दिमाग जिन खराब कर हमार। हम करब त करब, वही लड़की से करब, तोर जौन विचार का है। बतावा, बियाह हमार होत बा, मर्जी एन्ने के चलत है। कौने रंग के गाड़ी घोड़ा, कौने रंग के पहिया जी, कौने रंग के ड्राइवर भैया, भाभी लेके आया जी, कौने रंग के ड्राइवर भैया, भाभी लेके आया जी। का खड़े खड़े मुँह देखत हऊ? जेके पसंद कर लेके आउत करतू न उनकर परछन। परछन चली है मम्मी सुहागिन, परछन चली है मम्मी। का 75 में करत हई? परछिला हो कलसा धीरे धीरे, परछिला हो लोढ़ावा धीरे धीरे, परछिला चल हट, हो होई गई। लोढ़ावा धीरे धीरे, परछन चली है। अरे होई गई, बस करा, होई गई। चलो। परछन। कैसन एहपे बैठत हन, एहपे बैठे? अरे बैठा भाई, बैठा। नहीं, आप एहपे बैठे। अरे हमें ना बैठे, बैठ तू न। नहीं। के नहीं कहीं बैठा हूँ। नहीं, आप एहपे बैठे, हम ओहपे बैठे। हम ना बैठा। काहे? अरे बैठा भाई, जहाँ बैठे के बैठा। कैसन आप हमका डांटत हन? हमहू ही बैठब तब। बैठा, वहाँ तो है, वही मंजूर बनत, बैठा। नहीं, जहाँ आप बैठी वही हम बैठब। एक बात हम बताई देत हई, हमें तू पसंद ना हौ। हमार जौन बियाह हौ न, हमरे मर्जी से ना भवा, हमरे माई के मर्जी से तू आए हो। समझ में आइयो कि ना आइयो? हटा, हमसे दूर रहा। नाही, हम कैसे रह पाइब? हम माई के लगे थोड़ी ना आए है, शादी हमार आपसे भई बा, हम आपके साथे रहबै। हमरे साथे ना रहे कौनो जरूरी बा? तोहे जमे त रहा, न जमे त मत रहा। नहीं, ऐसे ना होइ सकत। हमें बहुत गर्मी होत, हम बाहरे जात। आपहू का होत। हट जा हमरे लगे से। नहीं। हमरे गर्मी होत, हटा। हाय रे किस्मत। हे भगवान, हमका शायद करिए न बनाए होता, आज ई दिन हमका न देखे के मिलत। अउते मान हम ताना सुनत हई। भगवान, काहे हमका इतना करिए बनाई दिए? ए भाभी, काहे रोवत हो? ए भाभी, का रोवत हो भाभी? ए, सब आपन घर छोड़त है, रोवत है, तोहे अपने घर के याद आवत है ना? जिन रो भाभी, जिन रो। काहे रोवत हो? चुप रहा। याद जवन आवत बा दीदी, अउते में तोहार भैया कहतन, तू हमें पसंद नाहीं हऊ। अरे भाभी, हमार भैया ऐसे कहत हन, बड़ा मुरहा हन, ऐसे कहत हन। वो बहुत मानत हन, समझू, वो सबका बहुत मानत हन। जब रिसिया जात हन, खिसिया जात हन, त ऐसे कहत हन। हम उन्हें बहुत करिया लागत है, तबे हमें कहत है। नहीं, नहीं भाभी, ऐसन कुछ बात ना है। हमें जन्मते मर जाए चाहत रहा। नहीं, ऐसे नहीं कहे चाहिए भाभी, ऐसे ना कहा। जिन रो भाभी, जिन रो, जिन रो। शांत रहा भाभी, जाते ही पानी लेके आओ। चुप रहा, अब रो जिन, कतई जिन रो। पानी लेके आवत ही हम। रो जिन। भगवान हमें सास ननद बहुत अच्छा दिया। अगर ऐसे जेकर ननद मिल जाई, ओकर जिंदगी बीत जाए। ये हमरे होना ही ना ठीक है ना। करिए के नाते हमारा अपमान करत हन, लेकिन हमार ननद कहत हन, वो मुरहा हन, शायद आगे सुधर जाए। माया ओए के जान लागे लागे, देखा, कोशिश करबै। ननद रानी आवत होइहैं, कहत होइहैं, मार कहा नाय मानिन, चुप रही। ला भाभी, पानी पी ला, अब रो जिन, कतई जिन रो, अबे घूम के अउबे करिहैं। सब दाई गर्ज कहे अइहैं, देख लू। लेकिन दीदी ने हमरे बहुत डर लागत बा। नाही रचो, डेरा ओरा जिन, अब्बे देखू घूम के अउबे करिहैं। बहुत गुस्सान रहन। अब्बे शांत हो जात, घूम के आ जइहैं, रो जिन भाभी अब। चला ठीक बा। हाँ, काम परा बाटे रच के कई के आवत है, ठीक बाटे, पानी वानी पी लू, रो जिन कतई। ठीक बा, जैसे कहबू वैसे करब। ठीक है, अबे घूम के अउबे करिहैं। तोहरे सब साथ बा। चला के जान, धीरे धीरे माया लगबे करे। The next day. माही, ए माही। हाँ भैया। यहाँ आवा। एक आखर में सुनतू ना, कहाँ रहा तू हरदम? नहीं, घरे में तो रहे। जा, एक लोटा पानी लेके आवा त। ठीक है। हमरे वो बराते जवइये हन 3 बजे, अगर हम लेट कइ देबे, हमका डटबो करिहें। 1 बज गे बाटे, इतना कपड़ा ढेर सारा करे के पता न कौन पहन के जइहें, पता हे ना भाभी, हे। का दीदी? हमसे भैया पानी मांगे ना, एक काम करा, पनिया तू लेके जा। तोहसे पानी मांगन है? हाँ। बाहरे केहू बात ना? नाही, यही बहाना तोहसे बोले लगिहैं। कहिहैं हमार दुल्हनिया हमें कितना मानत है। लेकिन दीदी, हमरे डर लागत बा, कहीं हमका बहरवन डांटे लागे। नाही, कुछ ना कहिहैं। ना कहिहैं? नाही। अब तोहार भैया हन, तोहई बढ़िया से जान सकत हो। बतावा, का करी, जाई? हाँ, लेके जा तू पानी, लेके जा जल्दी से। सही माने लगिहैं? हाँ, सही में। पक्का? हाँ, पक्का। तब तो हम ना मनौती माने है, कुल मनौती पूर कई नाय, पक्का माने लगिहैं। बहुत बहुत धन्यवाद तोहें। ऐसे जब जब तोहें से कुछ मांगे ने, तब हमें बतावा करा दीदी। ठीक है, जल्दी से चला, पनिया लेके जा। मांगे ना, कब्बे हमसे मांगे ना। ठीक बा, ठीक, हम जात है। बतावा, महिया से पानी मांगे हैं, 10 मिनट होइ गई, पता न कहाँ गए, अबहीं तक पानी ना लेके आए। गुस्सा लागत है, हमरे घर वाले काबिल ना हैं। दिमाग तो बहुत खराब होत, अब लागत उठाई के परे का हम्मे। यार सरवा ने कुछ कहे में ना। पानी। के तोसे पानी कैसे लिया करिए? तोर छुआ पानी हम पियब? ले हट पानी अपन। हट। भाग लेके सब पानी पानी। हट, हट। पानी लिया है, देखे लायक न सुने लायक। आए हैं पानी लेके। 75 दान समझाए दे, हमें ते पसंद ना आई, हमें जिन छुआ छावा कर। करियई सोचत बा ना, उन्हें हम पानी पियाई के और मगरमच्छ के आंसू चुआई के ना जीत लेब। आवा, देखी तू हमें कैसे जीतत हो। हमें ना पसंद हऊ तो ना पसंद हऊ, हमें तोहे ना रखे के हऊ। का रे हे माई। का बेटवा? ते का चाहत हई? का भा? बतिया का हौ? का बतिया हो, ते ना जानत हई? नहीं, हम तो कुछ ना जाने। महिया से पानी मांगे है, हाँ। तो ऊ लेके आए है। काहे बिदर? ते का चाहत है, हम घरा ना रही, घरा ओरा छोड़ के भाग जाई? ओके के कहे रहा पानी लियावे के? अरे, बियाह होई गया, इतना काट छांट जिन लगावा। तोहार दुलहिन हो तो बोला डोला, पानी मांगा, दाना मांगा, कपड़ा मांगा, खा नहा, आराम से रहा। हाँ, तू देख के लिया हऊ ना तो तोहे पसंद बा, हमें ना पसंद बा करियई। ठीक हो, न देखे लायक न सुने लायक, हमें पानी लिया के देता। जयमाल सेट हमार दोस्त कुल फोन के कहत हन, "का रे, कौनी बियाह करत है तैं? हाँ? तैं ना गए रहे का देखे?" तो बताए दे, हमार माई अपने मन से लिया आए बा। हैं? मजाक कुल लेत हन सारन। बस तोहार दोस्त हाँ, आज से अगर उ हमें छुए छाए से कुछ करेस, तो जान ल, हमसे बुरा केउ ना हो, तोहसे हमसे झगड़ा हो जाए। भले हम कतो भाग जाब, लेकिन ओकर लगे ना रहब। मरे नहीं जा, हवा कपड़ा हमार लेके आवा, हमें बराते जाए के बा। जा। जात है, लेके आवत है। लौटत ना है बूढ़ा, पता न कहाँ रही। ला। का रे माई, हरदम तय प्रेस करत रही त एकदम खराबई करत रही। आज देखा महिया प्रेस करे बा, कितना निक करे बा। तोहरे त कुछ ना आवत, काबू तोने पे बड़ा कई दे तो हैं। महिया ना करे से। हाँ। तोहार दुल्हनिया करे से। ओके के कहे रहा कपड़ा प्रेस करे के? अरे बाप। हाँ? ये कहे रहा कपड़ा प्रेस करे के? देख, चुंगुर उंगुर के कुल रखी ना। अरे बाप रे, दुल्हन। हट के चली जाई, हट, भाग, भाग, भाग हमरे लगे। हम आज बराते ना जाब अब। बियाह शादी करे है या तो के हरदम ऐसे काटो मारो करबा? भाई लगा दे तो हो बूढ़ा दो ही चा। हाँ। जाना था ओकर हम छुआ कपड़ा पहिनब, ओकर प्रेस कर फेंक। फेंक हट। बाप रे, अरे बाप रे। इन्हें कहा था बियाह शादी होई के डोली बोली आराम से प्रेम से रही। हरदम काटो मारो, हरदम काटो मारो फान। का दुल्हन, कहाँ तू जात हौ? अम्मा जात रहे बर्तन माजे। हम कहे जाई कुल बर्तनवा जौन हर भर होए कुल बटोर तब जाई माजे। हम बर्तनवा पहुँचाई दे, इतना तू बर्तन बिना यहाँ उहाँ चली आवत हो। का भय अम्मा? हम कुल बीन बान पहुँचाई दे इतना। अम्मा, हाउ के है? तोहर दीदी हैं। अच्छा, हम अम्मा ई कहत रहे, कपड़वा पहिनेन त कुछ कहत रहन, परेस किहे रहन निक खराब। हाँ, कहत रहन, बड़ा खुश रहन पहिरेन, कहा, "मम्मी, तू ऐसन कपड़ा कबहूँ प्रेस नाय करत रहो।" हाँ, तब बताऊ नाय मम्मी? बताए, हम कहे, "तोहर दुल्हनिया प्रेस किहे बा।" हाँ, तब ना कुछ कहेन? नहीं, बड़ा खुश रहन है। हाँ। हाँ, कहा, "अच्छा प्रेस किहे हैं।" अरे अम्मी, तोहई देख के भले कहा अच्छा ना, अगर हम लेके आई होई तो दनक जातेन। चला, तोहई अपने बताए दे हो तू। तोहई के बताए है त का भा, तोहई के बताई न, घरे में बाटू न, डोलबू न, बोलबू न, बताई त कैसे का होए? अच्छा, अम्मा सही में खुश रहेन? हाँ, खूब खुश रहेन। हाँ, चला ठीक बा, अम्मा जाई माज ले। माज ले, माज ले। जूता उता धोवे के रहा, हम कहे के जान धोए बिगड़े, तबे नाय धोए। नाही, जा माज ले, हम जाई दन के कोई रोज नाय दे गोरुअन के। कही ते देहे दुल्हनिया बड़ी खुश होई बेचारी, लेकिन हमार बेटउआ अपने लाइन पे त अउतई नाय बे, ओके मनतई जानत नाय बे, हम कवन उपाय लगाई त उ माने जाने लागे। कैसे का करी, समझ में नाई आवत। हे भाभी, हे। का दीदी? मेकअप वेकअप छोड़ा भैया, खाना मांगेन है, तू खनवा लेहे जा। जौन कपड़वा तू प्रेस किहे रहू, हाँ। ये पहिनेन है, बड़ा उनका निक लाग है। हमहू सुने हैं अम्मा से, अम्मा कहत रहीन, बहुत मुस्कियात रहन, बटन बंद करत रहन। हाँ, खनवा तू लेहे जा, दलिया में रच्ची घीव ना आइल हूँ। घी डारे जाबे, घी उन्हें पसंद बा? हाँ, बहुत पसंद बा भैया घी हमरे। अच्छा ठीक बा, हम अपने नैहर से ना एक डिब्बा घी मंगाए है, एक आके चम्मच डारब कि डिब्बो सहित? आके चम्मच डारे हूँ, दू चम्मच डारे हूँ। अच्छा ठीक बा, तनिके सज उज ले तब जात है। ठीक है। काहे हंसत हौ तू? हमें लागत बा कुछ दाल में काला बा। नाही भाभी, जल्दी से खनवा लेके चला। चला ठीक बा, अब है न सजब बजब, सबके फूहर है क्या दुल्हनी है, तबे के है सज ले। हाँ ठीक है, चला। निक लागत है? हाँ भाभी, बड़ा निक लागत बाटे है। जल्दी से आऊ लेके खनवा। ठीक बा, हम तुरंत आए दीदी, तुरंत। तुरंते ही आ। आज हमार साहब जी खाए लेइहीं ने, बहुत खुशी मिले हमें। अरे, ए, के तोहे कैसे खाना लिया होगा? बहुत स्वादिष्ट बाटे, आप खाए लें। अब हम मारब ना, तोहर करिया ही झर जाए। आपके मारन से अगर हम साफ हो जाइत ना, तब तो बहुत बढ़िया रहा। ले हट खाना, ले, फेंक दे, ले। आप खाए लें खनवा, लेकिन हमका मार देइहैं। फेंक दे? नहीं। फेंक दे, लेके जाबी के? नहीं, आप खाना खाए लें माँ। ले खाना पकड़, पकड़ अपन खाना, पकड़, पकड़ अपन खाना, ले पकड़, हट। खाना लेके आए, देखावे हम। कल से बताई मैया के, कब से उसे खाना मांगे तो इसके लिए भेजे से। अच्छा, हमरे हाथ से खाए ले। भाग, भाग, भाग। अब ई करिया ही हमार साथ ऐसे न छोड़े। अब हमें कौनो दिमाग लगावे के पड़े। अब लागत न हमें घरे छोड़ के चले के पड़े। हाँ, हमार दोस्तवा करे रहा नरेशवा परदेस चले के। बिहाने उ निकरत बा परदेस। आजे सांझे को ओकरे की हम घरे पहुँच लेई। पहुँच लेई ओकरे घरे, वहीं छोड़ दे एके। नाहीं त हमें बार बार ही परेशान करे। निकर चलत है परदेस, वहीं रहब। पहले निकर चली अपने दोस्तवा की यहाँ, ओकरे बाद निकरब। हम कहाँ जात हई, कैसे जात हई, काहे के जात हई, न माई के बताइब, न बहिनिया के बताइब, कौनो से न बताइब। काहे से कुल मिला मिल के हमरे गोड़े में टंगारी मारे हैं। चलत हई अपने दोस्तवा की यहाँ, वहीं से निकर जाब बिहान परदेस। राम राम नरेश भैया। अरे राम राम, का बचवा? बचवा कहबा? भाई हो के बचवा बोलत है। राजू बड़ा है तो कहीं हाँ, बड़ा है। हाँ, और बतावा? बस भाई, कुछ बताओ तब ना, बिहान चलत है परदेस। हाँ, हाँ, चलत ही है। अब वो जौन कहत रहे, दुई टिकटवा निकारे है ना, फेरा फारा जिन भाई, हमहू के लिया चला घींचे ताने। अरे एकदम निकाल ले। अच्छा, ये बतावा। हाँ। तू एकाएक केस प्लान बनाई ली राजू? अरे भाई, कुछ घरे में टेंशन होइक भाई, यही बिदा एकाएक बनाई ले है यार। पानी वानी मंगावत है, पी ले, आराम करा, खटिया बिछवाई देई। चल अच्छा भाई, ठीक हो, का पानी मंगाइबे? नाहीं, मंगवावत ही है। अच्छा, मंगाओ, मंगाओ, पी ले दुई घोट। अंजलि, ए बहिनी, अरे पानी लियावा तनी, देखा हमार संगी आई हन बेचारू, लियावा पानी पी ले। का रे अंजलिया? हाँ भैया। अरे पानी वानी कहे है, लियौबी कि ना लियौबी? लइके आइ गए। ले आओ। का से बेचारू पियासा भूखा है ना। सासन बड़ा टाइट लगाए है। हाँ, ना लगाए रही तो भैया कोनो गुजारा नाहीं ने। ला भैया पनिया ला। पानी दे दे। का भैया, कौनो दिक्कत बा का? नहीं यार, हथवा पता न काहे कांपत है यार, घर से जब से निकले। भाई, घरे से निकले पे टेंशन रहबे करत भाई, कितना दिन बिदा आदमी जाए, जात है। पियास ना लाग बा। हाँ। जाए हटाओ, हले। पानी दे दे, लेके चली जाए। ला जा। काश ऐसे हमरो मेहरारू होत न, आज हमें सरवा परदेस जाए का जरूरत रहा। कुछ सोचत है का भैया? नाही यार, कुछ सोचत ना है। हाँ। वह सोचत है यार, टिकटवा के तोके पैसा देके होए। अच्छा, अच्छा। तो पैसा लेबे? हाँ? हाँ। हाँ। हाँ यार, काहे के न ले पैसो? का हमरे गाड़ा में का? बे यार, हम तो कही दोस्त यार है, कुछ माफ कइ देबे। अरे राजू, पैसा इतना मेहनत से आवत है, तब लेब ना तो कहाँ से हम टिकट लेबे? हमरे पेशाब लाग, हम आवत है ना। जा। ठीक। जा। हाँ, अड़वा चला जा, हाँ। ठीक। कहाँ जाई भगवान, एहर त निकारो ना देखात है। कैसन लौटा जात है? कहाँ जात है? कैसन हम ऐसे करे है, तू हंसै लागू? जौन आप ऐसे करेन, हमरे हंसी छूट गए, और कौनो बात ना हो। तू ऐसन मुस्कियात हऊ न, जैसे हमें केहू के याद आवत है। ऐसन लागत केहू आपन मुस्कियात है। अच्छा, ई नरेश का हन तहार? हमार भाई हन। भैया हन? अरे बाप रे बाप, कहीं भाई हमरे दीदी से बतियात। बड़ी हऊ कि छोट? हम उनसे छोट है। अच्छा, अच्छा। का करत हू आप? अबे हम पढ़ित है। पढ़त पढ़त तोहार अखिए फ्यूज होई का? नहीं, फ्यूज ना, फैशन हो आजकल के। अच्छा। तनी बहरियन चलन, नहीं हमार भैया देख लेइहैं। आवा। का कहत रहे, उ अखिए जौन हम फ्यूज कहे है? हम ये कहत रहे, जैसे स्कूटी उस्कूटी लेके जाई थे ना, तो मतलब आँखी में जैसे स्कूटी चलाई थे ना, तो मच्छर उच्छर हल जाते ना, ई वजह से सेफ्टी के लिए लिए हम चश्मा। एक बात कही हम? आप बहुत अच्छी लागत हैं। आपो तो अच्छा लगत हैं। अच्छा, अच्छा। हमें तो आप बहुत पसंद आवत हैं। हमहू का आप पसंद हैं। अरे, हम ओइसे कहत रहे, आप ई गलत मत समझें। का भय? मतलब आपकी शादी उदी भइल हो कि नाहीं? शादी त ना भवा। हाँ, तो शादी से का मतलब? वही पूछत है। आपके? हमरो शादी ना, अबे हम पढ़त हई है, अबे हम पढ़बे तब जाए शादी करबे। अगर यही लड़की के ना मिल जात हमें मेहरारू तो मजा आ जात। कुछ भनभनाना है का? नहीं, कुछ भनभनाने ना, उ कहत रहे ना कि अगर जैसे तोहरी के ना, अगर हमहू के मेहरारू मिल जात, हमरो जीवन तर हो जात। सच में? हाँ, और का, झूठी थोड़ी कहत है। हम तोहें अच्छी लागत है? एकदम बहुत अच्छी लागत हो। हाँ, तो हम कही एक बात? कहा। शादी करबू? काहे ना करब? चला, तो कौनो बात ना बा, लेकिन हमरे पास खाली एक दिन के समय बा। हाँ। अब एक दिन में ऐसे डिसीजन ले लेबा? तो का भा? हमार तोहार जमत बा तो एक दिन ना, एक घंटा में हो जात है। अभी तक हमें ऐसन केउ मिला ना रहा जैसन आप हमें देखानिन। अच्छा, अच्छा। हाँ, सच बताई कि आपके अंदर जौन जौन टैलेंट हमें नजर आवत ना, अभी कौनो लड़की में ऐसन ना देखान जौन हम तलाश करत रहे। अच्छा, अच्छा। हम बचपने से इतना अच्छी है, एकरे मतलब हम दोनों जने शादी कर लेई। एकदम कइला। चलब, चलब, का बताई, अब तो रात होइगे, बहुत रात होइगे। चला देखी कैसे भैया हमार हुइहैं, चला देखी कैसे आइडिया लगाई जाए, कैसे निकरिया, चला। भैया के खिलाफ जब कौनो दिक्कत तो ना होई ना? अरे, बाद में भैया के मनाए लेवा चाहे। तू अपने घरे वाले के मना लू, हम अपने घरे वाले मना ली, निकल चली दोनों जने। चला। चला, ठीक हो। लेकिन धोखा मत दिहा हमें। पागल हऊ का, धोखा देब? चला। पहले हमरे साथे रेडी हो न चले के? हाँ, चले बदे त रेडी है, लेकिन धोखा देबा चला, दोनों जने। बुरा के होई ना। नाहीं, बुरा न होई। चला, दोनों जने भाग चली। चला, ठीक हो। और कल सवेरे मंदिर में बियाह ले कैली। ठीक, ठीक, चला। ठीक, चला। आ एक बैग लेहे है, जितना जल्दी होई भाग चला। चला, चला। तोरे भैया से बहुत चोरी से लाए हैं। ठीक।